कुछ लइ ले है, कहाँ बा घर है? बस वो ठंडू घर कहाँ है? बस भैया, वह देखा, वह वो नहीं बताइए भाई। यार, वो तो पगले जनाता है हमका। चला, एक बार पूछ ली थी, का हाल है। पैसा दे न लागत है भोसड़ी वाला हमका। कसो, कहाँ है डब्बा उब्बा लगता है यार? ठंगुआ के घर कहाँ है? ठीक है। ठंगू के यार। ठंगू, जौने छह अंगुरिया है। अरे यार, अंगुरी से नहीं मतलब है हमका, ओके घर और रास्ता बतावा। हमका रास्ता चाहे, वो पैसा लेके भाग गया साला, आज तक फोन ही नहीं करे। कहे 2 दिन में आवत है, 2 दिन, अब एक 2 महीना हो गया। कौन काम है? पैसा लेके है यार उसी। भैंस वैंस बेचे रहे का? भैंस वैंस ना, तू रास्ता अकेल बतावा बस, ओके कहाँ है। ओके छंगू नाम है, बस ये कहे छंगू खिया, पूछ ले केहू खिया, आ जाए हमरे हियाँ। तो ओकरे करिया करिया मोछ है ना बड़ी बड़ी। अरे यार, मोछ वोछ से नहीं मतलब है, बस हमसे उसे रास्ता से मतलब है, ओके घर, बस उसी हमसे मिले का है। उठा ले रे देवा, घरे जाए के है उठा ले रे बाबा। मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले। अच्छा, ओकरे घर खपड़ा छावा है ना? अरे यार, तू पगलवा दे तो, ई का पहिरे है फटहा फुटहा? तू रतिया में ना देखे गे रे यार। ना देखे, रस्तो बतावा कि नचवे अबे चलता है तोर दिमाग में। रस्ता बताओ जल्दी यार, कौनो दिखातो ना। अच्छा, ओका घर क मोहरवा साह नहीं लगी है ना, उसे खड़हर ऐस बना है ना। अरे यार, ई पगला है का साला, पगलवा दे दिमाग एकदम। दुअरवो कर एक ही बड़ी गड़ही है। पता ना यार, हम पहली बार तो आई नहीं, हमका का पता होत तो तोसे पूछित। अच्छा। अरे यार, ये पागल हो गए, चक्कर में पड़ गए यार, कौनो हइयो ना आए हैं। साले से पूछा था ना, साले ने बताया नहीं। अच्छा, वो मुर्गी उर्गी खात मैं जान ना? मुर्गी सब खात ही यार आज के डेट में, हमहू तो मुर्गी खाई था। तो ओका छंगू खिया जाए के है ना? हाँ। बताओ जल्दी यार, टाइम ना है। अरे यार, ऑफिस जाना है मुझे। ऑफिस जाए के है भैया, रुका रहा, समझा, सोच, अब बताओ, रात भी नात देखे, दिमाग है उलझा हमारे। अरे अच्छा, यार, ओकरे घर का कहा थी जात की का कहा जगवा वो है ना? समरसेबुल गड़वाए हैं मोट के। पनिया भी गड़हिया हमार पगलाई जाए यार, हम पगलाई जाए के चक्कर में। अरे तीन भाई रहे ना तो का? हाँ, तीन भाई, हाँ, लेकिन रास्ता बतावा, उ जाए के है घरे हमका। अरे यार, एती जाया? हाँ। तो ओकरे घर का कहा, एक ही सामने का कहा थी मुर्गी फार्म पड़े छोड़ के। हाँ। हाँ? मगर ओकर यार दतवा दू ठो उखड़ो है ना भैया। पता ना यार, हम बहुत पहले देखे रहे, साला पैसा लेके भाग गा, आज तक देवे ना है भाई। सब पैसवा ज्यादा तो ही है। ज्यादा है यार, 2-2.5 लाख रुपया है ओकरे लगे। 2-2.5 लाख? और का? अच्छा, ओकर मुड़वा में बरो नहीं है भैया। अरे यार, ये तो साला पगलवा है एकदम यार, ये तो दिमाग डिस्टर्ब कर देता है। जल्दी अरे यार, पूछा तो पता ही नहीं यार, बतावत है, 1 घंटा गोल गोल घुमावत है, समय बर्बाद करता है। अरे तो यार, बतावत ते है। ओकर मेहररुआ का कहा थी, उन्हन बीचे भाग गई रही यार। मेहररुआ, हाँ, सुने रहे हम, भाग गई रही, लेकिन पता ना है, है, लाए हैं, लाए हैं। अब का आए से। अच्छा। अरे यार, ये पागल हो गया है का, के वो है इतना यार, और हुआँ जाया ना, ओकरे घर के बगलिया थी, ऐसे लंगड़ा लंगड़ा मनई है, ऐसे ऐसे चला था। हाँ? तो ठंगुआ जवन है, वही तो ओका मिले, मगर ओकर यार का कहा थी, डढ़ियो बड़ी बड़ी सार रखे है। अरे डढ़िया रखियो, डढ़िया से हमसे नहीं मतलब है। तो साला हम आपन मुड़वा पटक ली का? तो फिर पिटवा से लागत मार बोली। मारा जिन भैया, अरे यार, बतावत तो है पगला यार। गया अब हम खुदे, लागत पागल है। पागल बुलाओ दूसरे के यार, रात बिना दे। आते भैया, चलबे हुआँ का? एक चलबे? एक अपना ही पहले रास्ता बतावा, तब वहीं पैसा मिले, तो वहीं से पिया दे थोड़ा बहुत भरे। आवा चली गड़िया लेहे, हाँ भैया, चलते कि मरवा देता तो भाई का पहले ओकर दिमाग घरा फिरे बतावा, ओकरे बाद मरवाई थी, घरा हाँ, बतावा। अच्छा, घरा पूछते रहे ना छंगू का। घरा बतावा यार, एकदम साला पगला जाता है। अच्छा, वो टेढ़ टेढ़, अच्छा, टेढ़ टेढ़ चलत ना बाजे दाई। हाँ, कलाकार है। तो वो बहुत टेढ़िया जात साला। पैसा वैसा ले रहा था, टेढ़, का रोग बताए दे। कहाँ से भैया? हे भगवान, तेरी लीला कहाँ से जाई, अपरंपार है। लैट्रिन होते जाई, बताई तो खड़ा रहते। हम ये खड़ा हुई क्या करब? आई तो बताई ना तो का। नहीं यार, टाइम ना आया है इतना बता दे यार, तो जा लैट्रिन कर, जा जहाँ जा। अच्छा, बताई दी तो का। हाँ, रखा डिब्बा। जल्दी बताओ ना, डिब्बा से बाबा फेंक फाक दे, मूड खराब होता है हमारा। कहाँ से भैया? बताई भैया। रतिया में नाच देखे है। ए यार, नाचे के भूत सवार है, इसके मार खाए। अरे यार, हम का नमवा बताया है? हमारा दिमाग हैंग होइ जाए। केकर बताया, का फाट गए दिमाग, कोई लागत है। नमवा का बताया? कसो, ए गाड़ी वाले, इधर आओ यार। का भैया? नमवा का ओकर बताया, केकर नहीं जाए? छंगू यार। बताई भैया। हम एका मार और दिखा, दू चार लात तो पगलवा दे यार, रास्ता नहीं बतावत है यार। हमका नहीं पता है यार। पगले सगले तू मुँहे लागत रहा है, पागल है चारी। पागल है? पता नहीं है, बतावत है। अरे यार, ऐसी हम इतनी देर फालतू में करे, पागल है। बताओ यार, रास्ता बताओ, कहाँ छंगुआ का? अरे, एक तो यार, नहीं मुड़ गया है, वहाँ रास्ता यहाँ का यार, एकदम घर है यार। हाँ। चला यार, इतनी देर से पगलवा दे दी, तो दिमाग डिस्टर्ब कर दे। नदी में फेंक दे मार के।